हमार राखी खियाई जाती है, लेकिन एका तो कुछ समझ नहीं आवत है। देखो बहन, फोन करी, जल्दी चली आयु घरे, जाए का आज भैया दूज लेके भैया खिया, तो उनके समझे में नहीं आवत है, पता नहीं कहाँ पंचायत में जुटा है। इसे बढ़िया तो हमका बम्बई में रहा, कम से कम गैसिया तो बनावत रहे, यहाँ चूल्हा फूके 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 हमार दिमाग खराब होइ गवा है। हाँ? बुढ़िया के चाही चूल्हे की रोटी और वो गैसे की रोटी ना खाए। बहुत हरामिन बुढ़िया है हमारे भैया बाबू लोगन, बहुत हरामिन। हाँ? हेलो, हाँ झिनकू अम्मा, बताओ। अब झिनकुआ के बापा चुप्पे चाप घरे चले आओ। तोका पहले ने कहन रहा है कि जल्दी घरे चले आयो और चैला वैला चीर दियो। जाए का है भैया खिया, भैया दूज लेके। चैला वै नाई है तो काहे बनाई रोटी? ये कंडा में फूके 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 हमार आँखी खियाई जाती है, पर तोका कौन सी परिया है? तोका तो बस घरे आइयो बनी बनाई रोटी मिले के चाहिए। चौराहे बैठ के गप्प सड़क के लगाए रहे हो, वहाँ इश्कबाजी कर रहे हो। चलो अच्छा झिनकुआ के अम्मा, फोनवा रखो, अब आइत है। का करी भैया बाबू हो रे, हम बहुत परेशान हो गए हैं इनसे। हमार को सुनते नहीं, सबे आपन आपन मनमाना करत है, पर भैया बाबू लोगन, आप लोग हमार बहुत सुनत हो, हमका बहुत सपोर्ट करत हो, तो के लिए दिल से धन्यवाद। और झिनकुआ है एक ठो, वो बस सबेरे उठे, बा नहाए धोए ना, ऐसे चला जाए कॉलेज में, अपन पैसा मांग ले, होटल सोटल में खाए पी ले। हम हियाँ हमारी चूल्हे में फूकी, आँखी खिवाई, अब भैंसी हमारे माथे, सब कमावा हमारे माथे आहे। हमार तो भैया बाबू लोगन दिमाग परेशान होइगा। और एक बुढ़ियावा है, वो तो बा ऐसे वैसे, ऐसे वैसे फैलावा फैलाए रहे। आए जाए अब्बे तो कानूने करी, या नहीं बनायो, वा नहीं बनायो। अब भैया बाबू लोगन आपे लोग बताओ कि हम करी तो का करी? का बात है भैया बाबू लोगन, हमार मोटकी आज काफी गुस्सा है का? अरे आप लोगन सूचना दे दिया करो भैया बाबू लोगन कमेंटवा कइके कि हमार मोटकी आज गुस्सा है। हम जान जावा करी तो पहिले ने चले आवा करी घरे, और हम बैठ रहे चौराहवा पे और चौधरी खिया समोसा गरम गरम बनत रहा, हम का समोसा मोसा खाए ली तो चली आई। तो दोपहरे ले खाना बनाई तो दोपहरे तक एक का खाबे? आयो, आयो, पहुँचो। ऐसी का निहारो, ऐसी का निहारो तो किंचा ऐसी का निहारो। अरे का भवा मोटका, का भवा, काहे इतना नाराज है? का तबियत तबियत नहीं ठीक है का? अगर कुछ पिरात उरात हुए तो बताए दे, चली डॉक्टर के दवाई ववाई कराए लाई। हमार कुछ पिरात उरात नहीं है, का तुका पता नहीं ना? कहा रहा है कि चैला चीर दियो, तो हुक नहीं सुने। और तुका पता नहीं है कि आज भैया दूज है, तो चले के नहीं ना भैया खिया? कौनो मतलब मतलब नहीं है, वहाँ बैठ चौराहे पे गप्पा लड़ा रहे हैं। अरे हाँ यार, ध्याने से उतर गवा रहा है कि आज भैया दूज हुए। चलो चलो जल्दी तैयार हो, तैयार हो जल्दी। अच्छा ठीक है झिनकू पप्पा, तू गड़िया निकालो, हम तैयार होके आइती है। झिनकू का अम्मा, ज्यादा देर ना लगाइयो। भैया बाबू लोगन, आप लोगन का हैप्पी भैया दूज। हम जा रही भैया दूज लेके अपने भैया खिया। तो आपे सब लोग अच्छे से भैया दूज मनाओ भैया लोग, दूज लेके। हम जा रहे हैं भैया बाबू लोगन, अब बाजारे में जाबे तो बढ़िया बढ़िया मिठाई लेबे और लेबे गोला नारियल के। अरे भैया बाबू लोगन, हमहू भैया दूज मनावे। आप लोगन का बहुत बहुत बधाई भैया बाबू लोगन। अरे भैया दूज मनाएंगे, मोटकी का भैया दूज कराएंगे। अरे ठीक है, ठीक है। भैया बाबू लोगन, घर पे अच्छे से बतिया संभार नहीं गएगा, नहीं तो मोटकी अबहिन तक हम पे फूली रहते। झिनकू के पप्पा हो, जल्दी चलो, ई मिठैया की दुकनिया पे रोको, काजू कतली लिए का है। हमारे भैया का काजू कतली बहुत पसंद है। ओके अलावा हमार भैया कोनो मिठाई खाते नहीं ना, एक तो उनका मिठाई पसंद नहीं है, पर का करें, अब बहिन प्यार से खाओ तो भैया खाइन का पड़ जात है। उ सार तो बहुत हफसी है, अब का बताए भैया बाबू लोगन, वो बहुत हफसी है। का कहे झिनकुआ के पप्पा, कुछ कहत रहे हो का? अरे नहीं नहीं झिनकुआ के अम्मा, हम ही कहत रहेन कि अब ससुरारी जाइत है तो तुहार इतना बड़ा तो परिवार है, तो अब काजू कतली में कहाँ तक की का पूर हो जाए? तनी महंग है काजू कतली, तो हम ही कहत रहेन कि 5-6 किलो जलेबी ले ली जाते तो सबके मुँह मीठा हो जाते और पेटो भर जाते। काजू कतली आए तो मुँह में धरिए, पेटो तक न जाए तो कौन फायदा लेके? बुराई ऊपर से करिए कि लाए तो चीखे भर का दिहिन। हमारे ख्याल से 5-6 किलो जलेबी ले ली जाए, सबका हो जाए। अरे ये झिनकुआ के पप्पा, अब हमारे आग वाग न लगाओ। यही तरीके से रक्षाबंधन हम कहे है कि जलेबी ले ली, काजू कतली ना लियो, वही तरीके से भैया दूजो में कहा था कि काजू कतली ना लियो भाई, इन जलेबी ले ली। हम तोका पे एक महीना पहले से बताए हैं कि अब का हमका भैया दूज में काजू कतलिए लिए का है। पहले से हम हुकार भर लिया था और बाद में जब लिए के समय आवत है तो पैसा दबावत हो। जब आवा है भैया दूज के त्योहार तो कहा थी कि समझदारी से काम करा जाए और वैसे इधर उधर कई के पैसा उड़ाए दिया थी। और हमारे भैया के तो इनके लगे एको रुपया नहीं निकलते। कहा था कि जलेबी ले लिया। जाए, एक बोतल खून तो घट गवा। तोरे अस कंजूस मनई हम आज तक नाहीं देखा है, कंजूसन के गठरी। अरे मोटकी, हम कंजूस के गठरी नाहीं होई। अच्छा भैया बाबू लोगन, आपे लोग बताओ, भैया बाबू लोगन, आपे लोग बताओ, अतना बड़ा परिवार है, इनके चचियरे, ददियरे, चचियरी, सब भैया लगे तो ये जात ही भैया दूज मनावे। काजू कतली में पूरा परी इतना बड़ा परिवार में? भैया बाबू लोगन, आपे लोग बताओ। एक टाइम भैया बाबू लोगन कहा जाता है कि 5-6 किलो जलेबी पैक कराए लिए और सबके हियाँ 1-1 किलो जलेबी दे दिया जाए, वैसे त्योहारो होइ जाए और भैया दूजो होइ जाए। भैया बाबू लोगन, काजू कतली एक एक पीस आए तो सबही कहिहैं कि लाए तो चीभे के ताई लेके आए हैं। भैया बाबू लोगन, आप लोगन तो हमार कंडीशन जनते हो। देखो भैया बाबू लोगन, देखो, ये मनई तो हमार जू का जाएगा बा, जू। तो लोग जलेबी लेके भैया दूज में चले जात हो कि काजू कतली लेके जात हो? कमेंट में जरूर बताओ। अब का बताई भैया बाबू लोगन, काहे के ना चाही, इनके भैया लोगन सब करत ही सरकारी नौकरी, पर जब रुपया दिए के नाव आवत है तो 50-50 रुपया पकड़ाए दिए थे। भैया से कहा थी कि अरे दीदी, अबहिन तो हमका तनख्वाहे नाहीं मिली, आधा आधा महीना बीत जात है, इनके घरे तनख्वाहे नहीं मिलत है। साल भर एक टाइम टरकाए दिए थी, ओके बाद फिर त्योहार आवत, फिर टरकाए दिए थी, ऐसे तोहार चला करत है। बताओ भैया बाबू लोगन, अतने कंजूस हैं और ये हमका कंजूस के गठरी बतावती हैं। हाँ, नहीं तो। नहीं, तू बहुत बड़े दूध के धुले हो। हमरे भैया के नाव ना लिहो, नहीं तो यहीं पर से ढकेल दिए भाई, अबे गिर जाइहो। हाँ तो भैया बाबू लोगन, वीडियो कैसन लाग, कमेंट करके जरूर बताएं। हाँ भैया बाबू लोगन, वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का एक लाइक, चैनल का सब्सक्राइब और बेल आइकन का ऑल पे जरूर सेलेक्ट कर दिए। और जो भैया बाबू लोगन पहले से सब्सक्राइब करे हैं, आप लोगन के बहुत बहुत धन्यवाद। भैया बाबू लोगन, जे न्यू व्यूअर्स हमारे चैनल पे विजिट कर रहे हैं, आप लोगन से भैया बाबू लोगन बहुत बहुत विनती है कि प्लीज चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिए और वीडियो कैसा लाग कमेंट में कह के सभी लोगन जरूर बताएं। सभी का भैया दूज के पावन त्योहार के बहुत बहुत शुभकामनाएं। तो भैया बाबू लोगन, मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए स्वस्थ रहें, मस्त रहें, हंसते रहें और रामू कार्टून चैनल की वीडियोस को देखते रहें।